फैसला करा। अच्छा, ये बताइए, तुम किसके साथ रहोगी? पति के साथ रहोगी कि देवर के साथ? इनके साथ न रहा, हम देवरे के साथ रहा। भैया यार, बड़ा गंभीर लग रहा है। पैसा वैसा ले ले क्या कुछ? साले, इसमें पैसा ले जाओगे तो अपनी नौकरी भी खतरे में आ जाएगी। अच्छा, ये बात है। ये औरत का मैटर है, इसमें घूस वूस नहीं चलता है। कौन है भाई? कोई बात नहीं, खड़े रहो। आज पी के तो हम छोड़ब ना, बहुत चलते कतो। ये है नो, अपने गाँव के लागत है। ये तो झिंगुरी लाल है ना? हाँ, हाँ। ये रोडिया कहाँ पी के पड़ा है? बहुत ज्यादा पी लिया। इनका उठा के ले चला तो। चला, आज इनका बिगड़वाई, इनके मेहरारू ज्यादा पी लिया। उठाओ भैया। चल उठाओ। ओ कैसी जा पकड़ तू। के है भैया? चला बताई तो भाई के। चला, चला तो। हाँ। के है तू सब? बुलाओ भौजी भैया। बुलाई? बुलावा। भौजी हो। हाँ, के है भैया? यहाँ आवा, देख ले इनके कारनामा। अरे राम रे, तो हमरे पति देव है ना यहाँ भैया। पियो इतना ही यहाँ, रुक जा देखी। ये बताओ, तू सबके पियाई के आया है इनका लइके? हम सबे ना पियाए भाभी। अरे ये कैसे न पे है अपने? ये तो पैसो ऐसा इतना कमाते धमाते नहीं करते। ये कि हमार देवर है, वो तनी कमात धमात है। ई के है? परदेस का है। अच्छा, तब तो का अपन मेहररुआ नहीं पहचान में आवत है? एमा मेहरारू ना बा। का मेहरारू ना वही? मेहरारू नवाज का पड़ोसी के है? पता ना, हमार मेहरारू ना बाटे। तब कैसे? यहाँ पहुड़त बताई तो है। तू सबके भागिन जाए, इज्जत से बता देते ही। पिया, पिया, आए कि हियाँ लइके यहाँ, यहाँ देखावे कि जा देखा पे यहाँ अपने। का आदत खराब होइ गया है ना? आए। कितना दारुइया तू पिए लागे, कहाँ पाया है पैसो बतावा? अब ये भाई तो का मारिन देव जान ले हा। हमार जिंदगी एकदम नरक होइ गया। हमार माई बाप का जनी का देख के लाग हियाँ कई देहे हैं। हम तोका ना चीन्ही। हमका ना चिन्हते ना? ना। बढ़िया है ना चिन्हा। चलती अपने देवरे के लगे फोन लगावे। पी ल्या खूब। काम करत करत एकदम थक गए हैं, चलते ही फोन लगा, अपने देवरे के लगे फोन लगा। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ भौजी। का बउबे, तोरे भैया इतना पी पी बौराई गया है ना कि हमार जान ले जियब हराम कई देहे हैं यहाँ। आ चला आवा तू ट्रेन पकड़ के आवत हुआ तो नहीं तो हमहू जहाँ मर्जी के हम वहीं चली जाए। का बतिया है भौजी? बहुत परेशान कई देहे हैं जान ले, अब आवत ही बात करब, कौन बात है तोका बता दी। बहुत परेशान है, एकदम तंग कई देहे हैं और कुछ कहीं नहीं जा सकत है। अब वहीं का बताई तोका फोन में, अब तू आए तो हम यही सब बात करबे। ज्यादा पिए हुए तंग आ? बहुत ज्यादा पी के लुंडिया राती दुइ तीन मनई उनका आवत हैं, ले हियाँ घरे छोड़े आवत हैं। का जनी कहाँ ठेका पड़ा रहत ही कि रोड पे पड़ा रहत ही, पता नहीं। अच्छा भौजी, तो मारते उरते ना तो का? बहुत मारे यहाँ, का बताई, तू चला जाऊगा तो ज्यादा काम सही बन जाता है कुछ। चला ठीक है भौजी, हम तुरंते गाड़ी पकड़त ही। चला जल्दी ना आया। ठीक है। चला ठीक है, रखत ही यहाँ। ठीक है, रखा भौजी। चला। जहर खाना मगर दिल लगाना नहीं, अरे हुस्न वालों की गलियों में जाना। ये सही टाइम से गाड़ी मिली है, चलते देखी का होता हमारे घरे। हमारे भौजी परेशान है ना इतना। लागत गेटवा तो बेची जाए का दाल चक्कर में। ये ना हो, जौन हाल करी यहाँ घरे में। बहुत दिमाग खराब हो गया है ना। हमार दिमाग एकदम सही है। का सही है? तोरी तरह हम ना पी। तोका दारू के कहीं पीट देबे। अरे, अरे, अरे। तो कहीं बरे बोलाए भैया, चला आया जल्दी से। यही बरे इतना इनकी नशा चढ़ा रहा था, हमेशा मारत रहा था, पीटत रहा था। का भैया, भौजी से सतावत है तू? अरे सतावे का, तू इनके पक्ष ले आया है। हम इनके साथ ना, हम तोरे साथे रहा, चला। अरे भाई, आप भी कैसे घूमत रहा यार तू? कमा धमा के नहीं। हमार पक्ष ना लेवे, तू उनके साथे जाबे? तार आदत खराब है। कौन आदत खराब ये हमारे? परेशान करता, हमारे आगे देखा थे मारता है। मारम ना, हमका दारू लाई देती है, जौन हम पीत ना है। ई बार तोरे लगे फोन करे कि जल्दी चला आया, इतना नशा में रहती, हमेशा मारत रहती। भौजी हमको सब चीज बता दे यहाँ। पुनः पंचायत बैठे ही। बैठा ला अब पंचायत। तोका तोरे नैहरे भेजवाई छोड़ब हम। हम तोरे साथे रहबो न करब। हम भैया तोरे साथे रहब, जान लेहा। का यार भैया, ऐसे काहे करता है? ऐसे का, वो का कहत नहीं तोरे साथे रही है? हाँ। आए तोहार बियाह भा तोहरे साथ रही है, लेकिन कमाए खियावा तब तो। आ, खियावत ना यही। का रोज खियावत पी है? के आवत ही, जान ल्या। एको दिन अतरा नहीं करते। तब बतावा, के रहे तोरे साथे? ए रही है और के रहे? अये हमका कमाए उमाए के देते नाहीं। देत तो हमार देवरवै आए। हम ना जाई। का देत है? तू तो पी के आवत है, रोज मरबे करत है। अब ले देखा, 12 साल से हम खियावत पियावत हई। अब देवर का सब कुछ है ये? और का, हमका अगर देवर ना दे पैसा तो हम खाए ना, भूखे मर जाई, जान ले। उहे नून पियाज रोटी उहे खियावत है रोज। कई दिन जात है कमाए भैया तू गौना में? रोज जाइत है। रोज जात है? का ना दीदी, काम कहाँ मिले तो का जात है? करी? जब पियस बचे तब तो उहे लइके। अरे पियस का बचे, जाई तो 100 रुपये दे दी कमाई तो 80 रुपये के मारू हो जात है। हाँ, वो देसी। हाँ, तो 20 रुपये चखना होइ गए। रहे का लगे होगा? अरे तो जोन घर आए खाना बनौती नहीं। बस उहे पियाज रोटी खात क्यों? क्यों पियाज रोटी खाए? अब उहे ते खाए ले का। हम ना खाए पाऊ, हम तोरे साथे रह भैया, आवा चला। चला भाई, चला। चला। जा, हम पंचायत बोलावत है यार, सबका जाए बोलाए के ले आई। रुक जा, फोन लगावत है ये वहीं। बताई दिन का सबका हम। जौन मार मेहरारू लोग चला रहा हम, उनके साथ चली गई ना। साहेब? हाँ, हवलदार, बताइए क्या हुआ? फोन आवता है। देखो, देखो, कहाँ से आ रहा है फोन? लागत हमरे मलवा फोन आवत है का? साले बदतमीजी हरदम करते हो बात। रुक जा साहेब, देख। हेलो, हाँ, कौन? झूरीलाल? हाँ साहेब। अरे कहाँ, जल्दी से आवा साहेब, देखा हमरे घर में बहुत बड़ा बवाल हो गया है। अरे कुछ ना यार, हमार मेहरारू दूसरे के साथे भागत गया, तू जल्दी और बताई तो कहाँ। क्या मेहरारू दूसरे के साथ भाग गई? अरे यार, उसको मेरे साथ भेजना चाहिए था ना। क्या बोलता है? बदतमीजी करोगे, बहुत मारेंगे। पहले मैटर पूछो, कहाँ का है, कहाँ जाना है? अच्छा, ये पूछना है। हेलो, हाँ, किस गांव बोल रहे हो? अच्छा, बैठरा आवत है? शायद ये कोई गांव है? अरे थोड़ा ठीक से सुनो हवलदार, तुम तो यार पागल कर दोगे। हेलो, हाँ, अच्छा, आ रहे हैं, आ रहे हैं, जल्दी आ रहे हैं। भावलपुर ना, आ रहे हैं हम जल्दी। साहेब, चलो, उसकी मेहरारू कोई दूसरा लेके भाग गया। अरे यार, ऐसा केस इतना आता है, आए दिन किसी ना किसी गांव में औरत की भाग जा रही है। पता नहीं क्या हो गया साला, आराम से खाना नहीं मिलता है। हाँ, ठीक है, ठीक है, आ रहा हूँ, आ रहा हूँ। ठीक है, रखा। ठीक। साहेब, चलो, बुलावा आ गया। चलो फिर जल्दी चलो। चलो, ठीक है, आ रहा हूँ, आ रहा हूँ। थोड़ा ठीक से चलाना यार। ठीक। क्या बताऊँ, थाने की बुलेट भी खराब हो गई, साला साइकिल से जाना पड़ रहा है, बड़ी बैठो। दिक्कत हो रही। क्या बताऊँ यार, क्या हुआ साहब? तुमको हवलदार मैं क्या बोलूँ, तुम्हारे चक्कर में यार तुम हमारा हाथ पैर तोड़ डालोगे। अरे ऐसे कौनो बात तुमको समझ में नहीं आता क्या यार? हैंडिलिया गड़बड़ाएगी। हाँ, बैठे चलते हैं। ठीक से चला पाते हो चलाओ, नहीं तो हम पैदल चलते हैं। चलो फिर आप पैदल चलो, हम आ रहे हैं। हाँ। हवलदार, हाँ, चलिए यार, कितनी दूर है? बस पहुँचने वाले हैं। पैदल आज तुम बहुत चलवा दिए हमको। तो क्या हुआ? तो यार हवलदार, कितनी दूर है? बस पहुँच गए साहब। अरे, रुको, क्या नाम है? हाँ साहब, झिंगुरी नाम है साहब हमारा। अच्छा, तुम्हें फोन किए थे? हाँ साहब, मैं फोन करे। क्या बात हुआ? अरे कुछ नहीं साहब, हमार भइवा हमार मेहररुआ लेके भाग जात बाटे साहब। चल साहब, कुछ मदद हमरे साथे भगवा दे तब ना ठीक है। देखा साहब, ऐसी बात कर रहा था ये। क्या हुआ साहब? हवलदार, होश में रहो। अच्छा। गांव में आए हो नहीं, पब्लिक अगर मारने लगेगी ना, चला साहब। कोई तुमको छुड़ाएगा नहीं। चला साहब, देख लेते हैं, बात हाँ, चलिए, चलिए, दिखाइए। आओ साहब, ये घर आया हमारे। साहब। हाँ, बताइए। रुको, अपनी धंधो पानी करके आ रहा हूँ। आओ साहब, बैठा। बुलाइए बीबी को अपने। रजुआ, ये रजुआ। का हो भैया? जल्दी आ बहरे। देख ले साहब, यानी दू जने हैं। ये हमार मेहरारू है, हमार भाई हैं। नमस्ते, नमस्ते। का हो साहब, काहे बिन तू आया? अरे फोन गया था तो हम नहीं आएंगे तो कौन आएगा? का हो भैया? कहाँ इसकी बेटी लेके तुम भाग गए हो? अरे साहेब, कहाँ हम लोग भागत हैं, तो घर में बाटी। ये बताओ, बीवी तुम्हारी यही है? हाँ, ये नहीं है हमार। तो यार, तुम बोल रहे थे कि लेके भाग गया है, तो सामने है। एक आदमी हम इन्हीं के साथ रहा, तोरे साथे ना रहा। ये बात है। हाँ। तो झूठ क्यों बोलते हो? अरे झूठ का बोले, इन्हों का दिन में नहीं रखा, दूसरे ना बियाह करा। दूसरे तो ऐसा झूठ बोलो कि हमारी बीवी भाग गई किसी दूसरे के साथ। हाँ, तो उनका भाई को हमारे लेके भाग गया है, बस साहेब ही नहीं कि एक दूसरे के साथे भाग गए। अरे यार, तुम लोग इसीलिए पुलिस वालों को बहुत परेशान करते हो। अरे साहेब, कुछ मदद करा ना, भाग जाइए तो कहाँ रहब हम? हम उसमें मदद नहीं कर सकते, हम पूछते हैं अभी। ये बताइए, क्या दिक्कत है इसकी? भौजी, सही से बताओ साहेब के तू। का बताई, बताओ तो ही कि हमका बहुत पी के आवत ही, मारत ओरत ही, इतना कामो करे तबो मारत ही। मार दो ना। कितना झेले इनके हम। सही बोल रहा है। अरे कुछ ना साहेब, सही ना है। गरीबी का, गरीब मुंह में डाल देंगे साले अंदर। अरे ना साहेब, बता दे रहे हैं। कुछ मारा ओरा जिन हमका। हाँ। ठीक है, बस ये तक ये दूर रहे, ये दूर रहे, ये दूर लगे ना रहा करें। पहले साले ये बात बताओ, किसी की औरत हो, अगर जब इतना परेशान करोगे तो कौन औरत रहेगी? अरे साहेब, परेशान ना करत ही हम। वो झूठ बोल रही है। साहेब हो, हमारे भैया भौजी मारत हैं बहुत दारू पी के। अब देख ले साहेब, और एक पक्षे नहीं ले रहा। और अरे तो सही तो बोल रहा है। दोनों जने साथे रहो यहाँ। नहीं, तुम सबसे ज्यादा गुस्सा ये इस बात की लगी है कि जो तुम बता रहे थे भाग गया लेके। अरे नहीं साहेब, लेके भाग ना है। साहेब, अब लेके भाग देंगे, दो जने साथे रहे लागत। हाँ। चलो ठीक है, अभी हम फैसला कर लेते हैं। हाँ, फैसला करा। अच्छा, ये बताइए, तुम किसके साथ रहोगी? पति के साथ रहोगी कि देवर के साथ? इनके साथ न रहा, हम देवरे के साथ रहा। भैया यार, बड़ा गंभीर लग रहा है। पैसा वैसा ले ले क्या कुछ? साले, इसमें पैसा ले जाओगे तो अपनी नौकरी भी खतरे में आ जाएगी। अच्छा, ये बात है। ये औरत का मैटर है, इसमें घूस वूस नहीं चलता है। साहेब, ये मैटर सुलझा दो, बात खत्म करो। सुलझा नहीं दो, पहले उससे बारीकी पूछो, ये औरत सचमुच में लड़के से है क्या? कुछ मतलब तो ऐसे लग रहा है हमको। पूछूं मैं? पूछो। जाई साहेब, आओ चलो भौजी, आओ। ए, देख ले साहेब। इधर आओ पहले। ये मुँह चला। आवा साहेब। इधर आओ। अब कहाँ जा रहे हो अंदर? ज्यादा अंदर भागोगे ना तो 20 सोटा मारूंगा भोसड़ी वाले। ज्यादा आगे नहीं करोगे। अच्छा साहब, ना जा। देख ले साहब, ऐसे कहीं जबरदस्ती ये सब लेके भाग इसको पकड़ो हवलदार। इससे पहले पूछो क्या चाहिए। तुमको क्या चाहिए, पहले बता। साहेब, हमार भौजी परेशान ना रहे बस। परेशान ना रहे? हाँ, तो साहेब। भौजी ही बनाओगी कि औरत बनाओगे, पहले ये बताओ। मतलब तुम साले घर में अंदर ले जाके क्या कर रहे थे? अरे कुछ नहीं साहेब। पहले बताओ मुझे। गोड़ हाथ दबाओ, का करब? अच्छा, भाभी से गोड़ हाथ दबाओ। और का करेंगे? मेरे पास भेज देना एक बार। चुप बे। साले पुलिस वाले को गाली दे रहा है, रुको बताता हूँ। साला गाली दे रहा है। देखा साहेब, सब चीज गाली नेता जी कहा। अच्छा, शांत, शांत रहो। अच्छा, ये बताइए, अब बीवी आपकी आपके साथ रहने वाली है नहीं, तो क्या करोगे इसमें, बताओ। अरे कुछ नहीं साहब, जुगाड़ उगाड़ करे यार, कहूँ तरह उनके साथे ना रहा, हमरे साथे साहब, लिया जाते हैं हम। देखो, हम उसमें कुछ नहीं कर सकते हैं, उसकी मर्जी है, वो जहाँ खुशी रहेगी वहीं रहेगी, इसमें हम लोग कुछ नहीं कर सकते हैं। अच्छा, साहब, हम बाटी। हमरे साथे ना रहबू? जौन पी के मारत है, यही बरे रही तोरे साथे? तो ना रहबै। ना रहबू ना? ना रहबै। ना रहबू ना? हमरे साथे रहा। जा तू जा, हम जाब तोरे बहन के साथे रह ले। चलो ठीक है, ये भी बढ़िया बात है, अगर पटती हो तो ठीक है, उसको ले आओ। हाँ, मगर मेरी बात पहले सुनो, अब झगड़ा लड़ाई नहीं होना चाहिए। अब हम लोग जा रहे हैं, अब तुम लोग अगर शादी करना चाहते हो तो कर लो, अपना प्रेम से जीवन हाँ साहेब, शादी किया कर अब दुनिया। हमारे साथ करा दो। और साहेब देखा। हाँ यार साहेब, तू परेशान है। इनका तुझे घर से बाहर निकालता चला जाए। उसको हम नहीं निकाल सकते हैं, उसको कोर्ट बनी है। ए साहेब, जाइए। हमारो हिस्सा है, हमारो हिस्सा है साहेब। हिस्सा ही है। तब साहेब, तो हम लोग यहाँ हिस्सा उस्सा नहीं बंटवाने आए हैं। हम लोग जो हमारा काम था, हम आए हैं, अब यहाँ से जा रहे हैं। देखो, आधा तुम ले लेना, आधा मैं, आधा भाभी को ले लेना। अरे भगवान हो, माँ मेहररुओ चली गई दारू के नशा में। जान दो, तैसे न हो तो दारू